डीजे भाव। जा गेहुआ काट के आवा, खनवा नवा बनाई ले। धान काट आवा, होइगा है। जा गोरू चराए का बा। जा महुआ चुआ है, बिन लावा। नदी भैंस के पानी पिया लावा। जा घास छोल के लावा एक बोरिया। जा, सब महुआ चोरा चोरा बिन लेता है, जा तू बिन लावा चोराई के। चल खाना बना। जा कंडी पाथ के आवा। बकरी चराए आवा। जा गदहिया के चराए आवा। आ स्कूल में पढ़ाए आवा। जा बाजारी में नाच आवा। जा पड़ोसी तहार बुलावत हैं। जा ससुरारी चला जा। जा दीदी खिया गेहूं काटि आवा। जा बारात चला जा, बगलिया जातिया पड़ोसिन खिया। जा परदेस कमाए आवा। जा पैसा कमाए आवा। जेब में 1 रुपया नाई ना, फटा फटा कपड़ा पहिने आ, जा कमाए आवा शहर। जा मच्छरदानी में सोई जा। सोई जा, यहाँ उठे ना। तो भैया, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत है। हमरे चैनल का लाइक करा, कमेंट करा और शेयर करा। और भैया, टेंगे, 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 टेंगे।